औते कपारे पे चुनाव नेताजी काँव काँव करे लगला। औते कपारे पे चुनाव नेताजी काँव काँव करे लगला। देखो, फोटुआ बढ़िया है। कवन नेता हो? अरे उन्हीं मिश्रा जी। लाइक कर दे, जवान, लाइक कर दे नेताजी का यार। इनका का चमगोदर है से लाइक करे। चमगोदर से? अरे अपन नेता ही अस कहा जात है। जान जाए ना, दबवा दे हैं नेताजी। लाइक कर दी फिर। और का, लाइक करो का तुरंत? भैया, काफी देर होइगा, नेताजी भाई निकरे नहीं। अरे नहात धोत होइहैं भैया, अब यह ठंडी के महीना है। का करें नेताजी? जी, मिसिर जी, तू तो बड़ा बड़ा ठंडा। आ गए नेताजी। नेताजी आ गए हो। और हो मनीष, का हाल चाल? बैठो, बैठो। तो का हो, कहाँ कहाँ मीटिंग है आज? अरे नेताजी, स्वास्थ्य केंद्र चले के सोहावल। हाँ। अपना कार्यकर्ता जौन एक ठो रहा, एक्सीडेंट हो गया है। हाँ, हाँ। वहू चले देख लीन जाए वैसे। अच्छा, तो चलो फिर चला जाए। कल 2 बजे से मीटिंग लगी है एक ठी। ठीक है, चलो, चला जाए फिर। जौन कमरवा बाटे कह रही। अरे यार, तुम्हें कमरवा बीच में खोस दिया था, वहाँ चले के बाद देखा होगा स्वास्थ्य केंद्र, तो कमर कमर लगा बीच में यार। कमर उमर बाद में देखा जी। चलो ठीक है, फिर चला जाए। जिंदाबाद, जिंदाबाद। गड़ुआ समाज अध्यक्ष जी। जिंदाबाद, जिंदाबाद। गड़ुआ समाज अध्यक्ष जी। जिंदाबाद, जिंदाबाद। और भैया, नमस्कार, नमस्कार, कल्याण, अरे आराम करो। और तबीयत वबीयत सब ठीक है ना? बढ़िया देखती है हमारी तबीयत, देखा जी। अरे वो कैसे पता नहीं, परेशान हो, पर तबीयत ठीक करो अपन, चलो। राव ना, राव हो। पकड़ाओ ना। हाथ लगाओ, फोटो खिंचाओ यार, फेसबुक पे डालो, ट्विटर पे डालो। मेरी फोटो तो खींच, मेरी फोटो। पूरा 10 रुपया का है भैया, ई पूरा 10 रुपया का है। हाँ, पूरा 10 रुपया, एक्को रुपया नहीं कम करी नहीं भाई, पूरा 10 रुपया लीनी है का है। सब ठीक है। 10 जगह वही बांटे है से बिया, ऊ कहत बाय। ठीक बा सर। 10 जगह वही जाए है नेताजी का, वही बतावत बाय। ठीक है सर। दो, दो। साढ़े आठ बजे थे हो। नेताजी, देखा जाए फिर। बस, बस, बढ़िया। देखा जी। आराम करो, हाँ। कौनो दिक्कत हो तो बताओ। आप लोगों के बीच में आ गए हैं अंकित मिश्रा जी, जो कि भावी जाने माने हमारे विधायक जी हैं और यहाँ मरीज को एक सेब देकर अपने समाज को, अपने युवा पीढ़ी को एक नई जो है दिशा दिखाई है। और इनसे आकर बात करते हैं कि उनको एक सेब पाकर कैसा लग रहा है। आइए जी, आपको एक सेब पाकर कैसा प्रतीत हो रहा है? बहुत ठीक प्रतीत होता है। हमारे नेताजी हैं जो, सब ठीक है। मरीज को भी बहुत बढ़िया लग रहा है। एक सेब पाकर इन्होंने विधायक जी का, अंकित मिश्रा जी का बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद किया है। और हम यही चाहते हैं कि समाज से कि अंकित तिवारी जैसे युवा नेता को आगे बढ़ाएं और बहुत ऊपर तक ले जाएं। कैमरामैन राम प्रकाश के साथ कॉमेडियन दास। ए, वह देखो, बहुत मनई देखात है। थोड़ा भौकाल हमार मेंटेन करो, जय जयकारा लगवाओ। बोल दो साचे दरबार की जय। साचे दरबार की जय। सारे जयकारा लगावत हो। पैसा हम दी थे, नेता हम वही सारे, तुम माता रानी के जयकारा लगाओ ना। उन्हों तो बोलत बाटे, उनका ना काबू। नहीं तो हम तो जय बोलन खाली। उनका हमें कार समय डांटा क्यों? नहीं तो तू माता रानी कहो तो हम जय बोलन। अब तो हम तो लड़के मर जा साले। नहीं तो जय हम बोलन भाई, हमार कौन गलती है नेताजी, बताओ। लाओ हो, इन्हों सबका कुछ देके फोटो खिंचा के ट्विटर पर डाले है ना, ठीक है? हाँ नेताजी, लिए। हाँ। और वितरण करत की फोटो तो सही खींच लिया, क्यों फेसबुक पर डाला है, ट्विटर पर डाला है, ठीक है? ठीक। क्या कपड़ा वपड़ा पहने हैं इनका लिए? फोटो खींचो बढ़िया से। मेरी फोटो तो खींच। हाँ, ट्विटर पर डाल दे। हाँ, चुनाव का लड़ाई है ना? हाँ। नहीं तो दिए वो सब हमारा बेकार रहे। लो, फोटो खींचो। अरे। हो गए नेताजी, ठीक है। बढ़िया फोटो खींचो, फिर से खींच। ए, इधर। हाँ। हो गया नेताजी। बढ़िया मैटर वैटर बनाए के ओका डाल दो फेसबुक पे, ठीक है? ठीक है नेताजी। हाँ, और नेताजी। जहाँ कहूँ कुछ वितरण उतरण हुआ त बढ़िया फोटो खींचा करो यार। नहीं, का मतलब इनके सारन का दिखे, दलिद्रन का, है कि ना? वोट लिए का है, यस प्रूफ रहे, है कि ना? हाँ, नेताजी। चार मनई देखिहैं, इज्जत बाढ़ी। ठीक है नेताजी। ठीक है, और वोट बाढ़े। का समझो? हाँ, नेताजी, बढ़िया फोटो खींचा करो। अबकी चुनाव हमें जीते का है हर हाल में। हाँ नेताजी, अबकी बाकी इनके जिए मरे से तुहे का लागत, हम इनके सेवा पानी में बांधन का? नहीं नेताजी। और तुहूँ कुछ लायकदार बन जाओ, हुआँ खड़ा होके ऊट पटांग बोले लागत हो। हम ओका खेत पकाई देबो, ओका बताओ, 10 रुपया किलो बाटे। अरे नेताजी, सब गड़बड़ कर दिए थे, हाँ। तो इनका हम डांटन हुआ। अकिल लगाओ, चुनाव ना जीतन ना तो मारत ना तोहार सब। ठीक, ठीक। हाँ। श्री माननीय अंकित मिश्रा जी विधायक जी ने पिछले हफ्ते ट्वीट किया था और जो दान दिया है, जो मरीजों को सेब दिया, जो कंबल दिया, उसको इन्होंने फेसबुक और ट्विटर के माध्यम से लोगों को जताया और काफ़ी लाइक्स मिली। और हमें तो ये लग रहा है इनका मेन टारगेट मीडिया का सपोर्ट और जनता का सपोर्ट चाहिए। कैमरामैन राम प्रकाश जी के साथ कॉमेडी अंदाज। अब का हो, ई बताओ, तो ये सब फोटोया वोटोया कहीं नहीं डरते हो? डारेन तो है। कहाँ घंटा डारत हो? चला बाप, तू नौका कौन का? ट्विटर, ट्विटर। हाँ, ट्विटरवा पे। हर एक छोटी छोटी चीज, ठीक है, फेसबुक और ट्विटर पर डार दिया करो। ठीक, ठीक। ठीक है, दोबारा गलती नहीं हो चाहिए। ठीक, नहीं होई अब। और सुनो, सब नेता मंत्री, बड़े बड़े नेता मंत्री का टैग कर दियो। ठीक, ठीक है? ठीक। तो थोड़ा हम हल्का हो आई। ठीक है। का पीछा पीछा आत हो? नेताजी वहीं कह के गए हैं ना, हाँ। जाओ नेताजी वहाँ झाड़े फिरत हैं, खींच के टैग कर दियो। जाई। हरदम डांटा करत ही कि हमार फोटो छोटी छोटी बात पे, छोटी छोटी बात पे जाके डारो तो, खींच के डाल दियो सारे का। जाई तो हम। हाँ, डाल दियो। मिसिर जी। हेलो। हाँ मिश्रा जी। जी सर, सर, नमस्ते सर। नमस्ते नमस्ते, ये क्या कर रहे हो आजकल यार? ये लेटरिन वेटरिन करते फोटो डाल देते हो, क्या ये मतलब है यार कि तुम ये वोट बैंक बना रहे हो, अपनी क्रेडिट खराब कर रहे हो यार? नहीं सर, ऐसी कौनो बात ना है। अरे देखो यार, खोल कर मारे हुए पार्टी की नाम बदनाम कर रहे हो यार। ठीक ठीक सर, ठीक सर, तो हम तुरंत देख के बताई बा तुरंत आपका। रखो। वाह, लाजवाब, क्या बात है। के डारिस फोटो भैया? हाँ? पांड़े? यही डारिस है महाराज, यही डारिस है नेताजी। ई डारिस है? ई बताओ दोनों जने, खाली हमार ऑनलाइन खड़ा ही कर, हाँ? तोहर दिए ने के बताए, छोटी छोटी चीज डाले तो हमार झाड़ फोटो डाल देबो, है? तू ही तो कह रहे हो, है?